ए झिंकुआ, झिंकुआ रे, कहाँ मरि गए रे? भगौती गाड़ा सुबह से देखात नाहीं है, पता नहीं कहाँ चला गा है। ललकी, देख झिंकुआ कहाँ है, पढ़े न लिखे जाए का, देखा। हाँ जीजी, यहीं देखे रहे, यहीं खेलत रहा न। यहीं कतौ होए और कहाँ गा होए, दूरी थोड़ी ना गा होए। आज ओका मिलो ना, खूब कुटाई करू, ज्यादा घूमे लागा हो। अरे दीदी, वो देखा पेड़वा पे चढ़ा है। जीजी, देखा पेड़वा पे चढ़ा है, गोड़वा हाथवा टूट जाए गिरे तो। अरे दहिजरू के नाती, तोका भगवती माई लई जाए, तू कहाँ ऊपरा चढ़ा है रे? नीचे उतर झिंकुआ रे, नीचे उतर, जा पढ़े, टाइम होइ गया है। झिंकू बेटवा, ऐसे मत करा, नीचे उतर जा। काहे के जिज्जी के परेशान करत रहत है हमेशा? जिज्जी ऐसे हमेशा बीमार रहत ही, उनका और तबीयत खराब करत रहत है, खेल कूद के, इधर उधर भाग के। काहे के ऐसे करत है बेटवा? नीचे उतर जा, जा स्कूल चला जा। अम्मा, आज छुट्टी है, हम न जाबे पढ़े, आज छुट्टी है अम्मा। तोहका भगवती माई लई जाए, सब लइकन गा हैं पढ़े और तोहार छुट्टी है भगवती गाड़ू। नीचे उतर। अरे, आज स्पोर्ट डे है अम्मा, तो सब गा हैं खेले, हम ना जाबे, हम यहीं खेलब। का कहे, का कहे, पोर्ट डे? ई कौन डे होत रे? हमका उल्लू बनावत है? कौन डे होत है ई? पोर्ट डे कौन होत है? पोर्ट नाही मम्मा, स्पोर्ट, स्पोर्ट, स्पोर्ट डे। अरे ओहमा ना खेले कूदे खातिर बुलावत हन, यही बरे ना जात ही। आज हमार छुट्टी है, तो आज हम ना जाबे। देख रे ललकी, हमार देखत देखत मूड़ पिराए लाग, लेकिन ई निकलते ना आया है, हुआं से उतरते ना आया है। देख। हाँ जीजी, आजकल के लड़कियां ना बड़ा ढीठ होइ गया। कितना बोला दहिजरे के पुतन, सुनते ना है। का करे? ये मुँह देखा जीजी, काहे दखिनहा दौड़ी चली आती है? लागत है कोनो बात है का? ललका जिज्जी, बड़की जिज्जी, हियाँ बाटू। वाह, देखा, आए हैं अपने छोटकी नंदियो और नंदोइयो आए हैं। बूढ़ा कहे हैं, चला नाश्ता पानी बनावा। काव कहे रे, काव कहे? आए हैं छोटको नंदियो और उनके पतियो आए हैं। बूढ़ा तो और इनके बिटियन और भाग हमेशा यहीं पड़ी रहत ही, जब देखा तब पहुँची रहत ही, आवे यहीं खाए पिए। और नहीं तो का दीदी, हाँ, जब देखा तब इधर ही पहुँची रहा। उही में दू दू ठी लड़कियों लाए हैं जीजी। चला जीजी देखी। भय आफत जियरा के, आइ गए जीव के काल। चला करबो करा, झगड़ो लगावत ही एक्के से। रोजे रोज झगड़ा करई है अब्बू के। आए हैं हियाँ। हम सही कहत है जीजी, तू देख लू, 2-3 महीना रह के जइहें। कहत रही हम देखे दू दू सूटकेस भर के लाए हैं, कहत रही आए यही तो अब नवा साल बिताई के जाबे जीजी। सही रे दखिनहिया, नवा साल बिताई के जइहें? होलिये रे रहिहें का, ए लागत है। बहुते बनावे के परे खाना वाना। इनके दू दू ठी लड़के एक कढ़ैया ले खा लेथिन, बस। का रे, अब काहे उतरे रे? कब से बोलावत ही तोका, उतर जा, उतर जा, तो ना उतरत है पेड़वा पर से। अब काहे उतर गए रे? अम्मा, बुआ फूफा आए हैं, अब जात ही हम, मिठाई लाए हुई है खाए खाती। अरे दहिजरा क पुतवा, तोहका माटी दे, तू अबे तक स्कूल नाय गया, स्कूल के टाइम बीत गया, अब तोहका पेले खाती चाही। हाँ? ए जिज्जी, चला बोला, चला जिज्जी, चला जल्दी जल्दी। नहीं, बूढ़ा भई ना चिल्लाए लगी हैं कि आवत नहीं आए हैं, हमार बिटिया आए हैं, पानी दाना ना दे के, उछर्रा मारत हैं, घूमत हैं। घूमत रही गाँव गाँव। हाँ, और नहीं तो का जीजी, हम यही बरे तो कहत ही जल्दी जल्दी चला, नहीं तो कहिए कि अब दखिनहियो गए, इन्हन का बुलावे और उन्हनो ना आए, इन्हनो इहो भाग गए, उन्हनो ना आए आवत यहाँ। जल्दी चला जीजी, नहीं बूढ़ा हमइन का गरियइहैं। तो फिर चल रे, काव करा जाए। जा रे झिंकुआ दहिजरा क पुतवा, जाते नहीं का? काहे खड़ा होइके देखत आ रे? जात ही अम्मा, काहे डांटत हिया? आउ रे ललकी, जल्दी जल्दी चल, वा देख झिंकुआ गवा। चला जीजी, जल्दी जल्दी चला।